देखो, बात साफ है बा भैया, है ना, कहे के नहीं चाही, लेकिन कहे के परत बाटे। खुल के कहो। कि भुट्टा जवन है, काकी तुहिन ले हो, अब ये बुढ़ाती बियर ये सब ना करो तो ठीक बा ज्यादा। काकी, कहूँ देखे हुए घास वास की लाइन चलत ये हो? अरे नाही बच्ची, वहीं अभिषेक की जोन्हरिया में बहुत घास है, वहीं से काट लिया जाए। अच्छा, अच्छा। और काकी, उनके भुट्टवा नहीं देखो कितना बड़ा बड़ा होइ गवा, लेकिन एको दिन कहिन नहीं कि आओ काकी ले लियो। सही कहो बच्ची, अब यही दूसरे के में होइते ना तो रोजे मांगे पहुंचा रहते। हाँ, और हे काकी, कौनो दिन ना रहे ना हिजा काटा, जाबे सगरो भुट्टा तोड़ लो बे। अरे नाही बच्ची, ना दे तो ना दे, काहे तोड़ो, काहे चोरी करो? अरे नहीं काकी, बहुत घमंड है उनके भुट्टवा के। वाह देखो काकी, वाह हिजा काटा भुट्टा तोड़त है, कहे ना कि लो काकी लेत जाओ। चलो काकी, आज वही के मेढ़ी बगल घास काटा जाए। और कुछ बोलिहैं ना काकी, तो यही हंसिया लाई मारे, मरिन जइहैं हिजा कटऊ। चलो काकी। हे काकी रुको, हम लड़ाई झगड़ा नहीं चाहित है, आओ चलो इधर हम काट लिया जाए। चलो। अच्छा भवा हमरे तरफ नहीं आई, नहीं तो आज हम छोटे बड़े के लिहाज भूल जाए। इतना पर्याप्त है। हंसियावा वही वाला यार, रखेन भुलाए गहन, रुको ले आई। देखो काकी, हिजा काटा होता ना, भुट्टा तोड़ के रखे बाय, लेकिन एको दाई कहे ना कि आओ ले लियो। हाँ बच्ची, सही कहो। अब बच्ची तू काटो, हमें एक ठीक काम याद आए गवा। आज हम घास ना कटबे और हमार बोरिया लेत आयो है। बोरियवा मही इतनी देरिया में के उठा लइगा? वो नहीं, दोनों जनी में से केहू लइगा है और केहू इधर अउबे नहीं भा है। आज तो बवाले हुए आज हम। का भैया, सुभाष भैया? का भैया? भौजी गए रही घास काटे हुआँ। हाँ। और दिन दहाड़े हुआँ हमार भुट्टा चोराए लाई हुआँ से। हाँ। यस दिन आइगा भाई, दिन दहाड़े हुआँ चोरी हुए। केहू खेते में अपन सामान नहीं रख सकते हुआँ, है? का भा भैया, बैठो, काहे गरमान अतरा, बैठो इधर। भैया, वो हमार भुट्टा हुई, हम एक बोरिया तूर के रखे रहे, हुआँ से उठाए लाई। कहाँ, खेतवा मा? हाँ। कि हमार मेहरारू? और का? अच्छा, मिथुना की मम्मी? हाँ। गलतफहमी भय हुए तो है भैया। भैया, हुआँ केहू गवे नहीं भवा है, हम वही ठैया 10 मिनट का डोलन है बस। नहीं, घासी गए तो जरूर रहे, लेकिन सुबह से घर ही नहीं ना, वहाँ मेहरारू जैसे लब झपकई नहीं ना भैया। अब भैया हम कि जहाँ पाता है हाथ मार दिए। अब वीडियो वीडियो बनाए नहीं, नहीं तो दिखाइत हम। अच्छा, तू कहा था तो हम पूछत हन। दूध के दूध, दारू के दारू बे हो जी। हाँ, ठीक है। ए, कहाँ गए हो? यहाँ आओ तो। हमार मेहरारू ऐसे नहीं ना, हालांकि पता चल जी। का बा चिल्लाता हो? अरे, हम ही कहा घास छीले गई हूँ, है? हाँ, गई रही। या भैया के खेते में खराब भुट्टा जानो चार बाली केहू गवा चुराए नहीं। तो भैया के शंका बा तोहरे ऊपर, तो हाथ मारे होबू का, ऐसे ही है? कौन भुट्टा, किस भुट्टा? और हम काहे लेबे इनके भुट्टा? और हम अकेले नहीं गए रहे घास काटे, काकियो गए रही हमरे साथे, जाए के उनसे पूछे। अच्छा, काकी गए रही ना, तो काकी से जाके पूछो भैया, हमार मेहरारू हमन के नहीं ना भैया, आज तक नहीं सुनाई पड़ा, 10 साल होइगा बियाहे का। ऐसी बात है तो हम जात हन काकी के लगे। हाँ, काकी से पूछो। और पक्का पोड़ी पता रहा करे, दूसरे घरे वरान लेके आवा करो, दोबारा दिखाए ना पड़े अभिषेक भाई, बुरे मानो चाहे जोन। अच्छा, मतलब हम पूछे आवे रहे तो ओरहान लेके आए ना? ठीक है भैया, खून पसीने से कमाए कमाए खेती करी, सब चोरावे। हाँ, चार जने ऐसे आए जाओ, बस हमार मेहरारू छुट्टी न होई जाए। इतनी खूबसूरत नहीं छुट्टी लागत भाई। के है कहा था हम एक बोरी भुट्टा चुरान बच्ची मेरे को, उनके साथ एक दिन घास काटे चले गए, तो वे कहा थे हमरे ऊपर चोरी लगा दी, चली उनके गला दाब दी हम। भैया तू मनबो ना, तू उधर भुट्टा तोड़त रहो, वही कहे वाह हिजा काटा भुट्टा तोड़त है, ये नहीं कि एको भुट्टा हमें दई दे, भुट्टा तई वह ललचानी रही और चोरी हमरे ऊपर लगा दिए। चलो बताए थे उनका, हम चोरी करब तोहार भुट्टा लगत है। अरे इतनी मेहनत से हम जर मर के पैदा करता हन, दूसरे के बाटे के ताई। नाही। हम कुछ नहीं जाने, हमें हमार भुट्टा चाहिए बस। चलो भैया, वही उनका बताई थे। कहाँ गया? निकलो घर से बाहर। ए, ए चिमिरको, ए पतरको, कहाँ गई पतरको हड्डा हो? तू हमरे ऊपर चोरी लगाई हो, इतनी बड़ी तो हो गई हो, इतनी धन्ना सेठ हो गई हो। हम भुट्टा चुराइबे, ये लागत है भैया, हम भुट्टा चुराइबे, चुराइबे हम भुट्टा। शांत रहो, शांत रहो काकी, पहले बैठो इधर, बैठो इधर। इतना गरमान है, उतना तो हीटर कूलर नहीं गरमात, इतना तो भगवान नहीं गरमाता है। तो बैठो भैया, तो समझाओ भैया, हमें कुछ नहीं चाहिए, हमें भुट्टा चाहिए बस। हाँ, भुट्टा लेबो, जीव लेबो भैया तू। और ए काकी, जुबान संभाल के बोला करो, अच्छा? तोर कमाई हम नहीं खाए थे, अच्छा? भुट्टा उट्टा हम नहीं चुराए हैं, पतरको चिमिरको हमका ना बनायो, अच्छा? हे, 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 शांत रहो, शांत रहो, ज्यादा जबान ना चलाओ। और तू तो हमें हाथी बनायो, भैंस बनायो, कुंदा बनायो तो? के है जा कटा कहत रहा कि हम तुका ई सब बनाए हन? या अभिषेक भैया कहत रहे। हरामी, तब का रहा लेके आवत है यार? अरे दरअसल हम ही जानेन कि ऐसे बोलिहैं भौजी इनका, यही जान पावा है हम। ये दरअसल बात भाई, जेकर गायब भा बा, उल्टा सीधा मुँह से ओकरे निकरबे करे, दिल मा तरह तरह ख्याल आए, या हमरो आज के वो आम तूर लेगा डांट सहित, लेकिन का करी, तो हमार मेहरारू नहीं चुराए बा, साफ बात भाई। अब काकी जाओ समझाओ उधर, हमरे घरे बवाल नहीं नीक लागत। अब ना हम करी ना हम जानी। हे, हे, हे सुभाष भैया, हम चोट्टिन ना होई जौन चुरइबे। तोहार मेहररुआ चुराए है भुट्टा, समझा? देखो चिमिरखी, इनका भुट्टा के ज्यादा जरूरत है। तो हमका कैसा कह सकल कि हम भुट्टा चुराए हैं, नहीं बताओ? और हमका चिमिरखी ना बोले, अच्छा? अपने आप का पहले देखो, हाथी अस बनी है। हे, सुन लो, इतना मोदी हमें दे देते ना कि हमें केहू के भुट्टा चोरी करे के जरूरत नहीं है। चोरी तू करो, तोहार खानदान करे, तोहार मनसेधू करे। और सुन लो, तू सोचत या तोहरे दुआरे खड़ी हम तो तुसे डराई दिया है, डराई डराई नहीं है। मंथरा देवी नाम है हमार, या खास से तुम्हें उठा देवे गटई पकड़ के, समझियो? पकड़ो हमार गटइया, तू पकड़ के दिखाओ। तू पकड़ के दिखाओ, तू हाथ लगाओ मंथरा देवी का, बताई तू। नहीं, तू क्या है ना, हमार गटई पकड़ेगा, पकड़ो। ले, पकड़ लिया, ले, हाथों लगा दिया तू। हमने दुआरे आके तो हमें गटई पकड़, गटई पकड़, हमार। हाँ, ये बड़ी। ये यार। तुसे ज्यादा ताकत है हमरे। अरे, जब भुट्टवा चुराए खाए हो तो तोहरे अंदर ताकत ना रहे, चिमिरखो। अरे यार, हमरे तो भाई भुट्टा चुराओ, मैं इनका मरबो करो। हमार जान ले लो सब जनी, मार डारो, आओ, आओ। अब पता का हम तुम्हें बताई कि बहुत ज्यादा तू बोलती है। तुझे तो नहीं वो ना, अरे यार, ये सब जानी थे। यार, कब कहे उन्हें कि हम भुट्टा चुराए, समझियो? अच्छा, ए, ए, खबरदार, हमरे दुआरे सब ना होए। चार ठे भुट्टा का तो महाभारत कराए हो यार। बुलाओ प्रधान जी का, उन्हें हिसाब किताब बनइहैं अब। बैठो तू अम्मा इधर, बैठो, तू जाओ घरे। देखा था चिंता माटा। अंतर्यामी आए का, तू तो नहीं बता पाओ तब के चुराए बा, तू वही कैसे बताई है? हम जाए तो प्रधान का बुला के लेके आए बाटन। खबरदार अब केहू बात हो तो बैठो तो फिर रुक गए हूँ। अच्छा, तो ये बात है, आए? कंफर्म नहीं होता, भुट्टा चुराए के हैं। हाँ। देखो, वैसे नहीं, पचासन साल से हमरे के प्रधानी चली आवत बाटे। बाप दादा हमें सिखाए गवा हैं। चोरी पकड़े वाला मंत्र एक ठो में दादा सिखाए रहे हैं, ओके प्रयोग आज हमें करे के पड़ी। करो प्रधान जी। 2 मिनट, हाँ, 2 मिनट रुको, बस दूध के दूध, पानी के पानी हो जात है। करो, मैं चाहित। 2 मिनट के तो आपके कमरा में जाइत है, बस आइत है। जाओ। पता चल जाए पतरको कि तुहिन चुराए हो। भैया, हम मंतर मार के चला आवा हन ईटा मा। अच्छा प्रधान जी। हमार दादा पुरखा यही हिसाब से न्याय करत रहे। तो बात यह रहा है कि वो ईटा मा मंतर मारे हन, जो कोई चोर होए, अगर वो ईटा उठाए तो ओकरे हाथे मा चपक जाए। अच्छा। और जे ना चोर होए, उ उठाए तो ना चपके। अच्छा। तो बारी बारी दोनों जइहैं, उ ईटा उठइहैं। तब्बे फाइनल होइ पाए कि चोर के बा। तो तहार घर आए, हम सोचे थे पहले तहार मेहरारू जाए, ईटा उठा के चेक करे। हाँ, ठीक है प्रधान जी, हमें अपने मेहरारू पर पूरा भरोसा हुआ है। हाँ। जाओ। यानी जाओ, जाओ। दुल्हन जाओ तू। हाँ। पच्छू कोने है? हाँ, हाँ, हाँ। दरवाजा बंद कर लिहू। पुरारे उठाए चाहे कहूँ आए, कोनो दिक्कत नहीं ना। मेहरारू हमरे 10 साल में केहू उंगली नहीं उठाए पाए बाटे। और ये चार ठी भुट्टा के ता ओकर पर दाग लगावता हो। दूसर केहू हुआ ना, काट डारी, तैसे काट ही डारी। हाँ, हाँ, शांत रहो, बात कौनो करे फायदा नहीं बा, अब दूध के दूध, पानी के पानी होता है। नहीं, लपटिया ये नहीं, हमारे मेहरारू मरिहे हैं, खैंची मांस ले हैं, मरिहे हैं हमारे मेहरारू के। हे सुभाष भैया, पहिले के लपटियान है, तुहूँ देखे हो। भौजी गलत आटे, कौनो बात हुए तो ओका सोच समझ के बैठ के मतलब बात करे के चाहिए। दुलहिन चली आओ, अब अगर उठा ले हो तो। भैया हो, हम दाग नाहीं लगावे आवा रहेन है, हमें सिर्फ हमार भुट्टवा मिल जाए, हमें चोर पकड़े के मतलब नाहीं है। तुमसे शिकायत नहीं अभिषेक भैया हमें। लेव आइए मेहरारू हमार, बैठो। उठाए रहे हो दुलहिन? हाँ। इनके हाथ में नहीं चपका, मतलब ये नहीं ले। नहीं ले हो का, तब कहते हैं। तो आपो जाओ, मंथरा काकी उठा के देख लो एक दाएं। जाओ। अरे काकी, तू चुराए हो? अरे हम कहाँ चुराएन भैया, अबहीं हम अंदर कहाँ गएन? अंदरवा तो जाए देव हमें। जाओ, जाओ। हाँ, दरवाजा बंद कर लिहू। अब बस दूध के दूध, पानी के पानी होत है, बस 2 मिनट रुको। हाँ, होए प्रधान जी, होए। तो अभिषेक बच्चा, हम कहत रहे भुट्टवा देसी आए, अगर ठीक ठाक लाग हुए तो चार बाली पहुँचाए दियो घरो भाई, तोरे काकी वाकी भुट्टा खवासी हैं। प्रधान जी, लाग तो बाय, लेकिन देखत तो हो, इनके सबके मारा बचाई पाए। ये तो सही है। हाँ, बाबूजी आओ, उठा ले वो तो भाई। हमरे हाथ में नहीं चिपका प्रधान जी, देख लियो। अरे प्रधान जी, केहू का तो नहीं चपका, यस कैसे हम मनबे भाई? अब देखो, मंतर जौन मारे हन, उ गलत न ठहरे। परेशान न हो बच्चा, उपाय हमरे पास है। बाबूजी, आपन हथवा दियो तो। दुलहिन, तू दियो आपन हाथ तो, दोनों दियो, दोनों। हाँ, दोनों दियो। देखो, बात साफ है बा भैया, है ना? कहा के नहीं चाही, लेकिन कहा के परत बाटे। खुल के कहो। कि भुट्टा जौन है, काकी तुहिन ले हो, अब ये बुढ़ाती बियर ये सब ना करो तो ठीक बा ज्यादा। बात दरअसल ये भैया ना, कि ईंटा में हम लगाए देने हींग। दुलहिन के हाथे से हींग के महक आवत, मतलब है ईंटा उठाए रहिन। और भौजी के हाथे से गोबर के महक आवत, मतलब सुबेरे से गोबर भरे रहिन हैं और तब से कुछ छुए नहीं हैं। गोबर नहीं भरे रहन, कुकरे गू फेंके रहन। जाओ प्रधान, तुमका कौनो आइडिया नहीं ना है। हाँ, हाँ, ठीक है भौजी, हम माने तो कोई आइडिया नहीं ना हमें, लेकिन भुट्टा तुम चुराए हू, सही से बताओ। हम नहीं चुराए भुट्टा उट्टा। जा भौजी, इतना सफेद झूठ ना बोलो, इतना ऐसे हम नहीं प्रधानी करत हन। अबहीं समय बा, कबूल लियो, भगवान के जाबू, कौन मुँह दिखाबू तू? सही से बताओ। हाँ प्रधान जी, हमहिन चुराए रहन भुट्टा। अभिषेक भैया, हमहिन चुराए रहन, देखेन तू नहीं ना तो। बच्ची, माफ कइ देव हमका। जा भौजी, ई सब फिलहाल ये उम्र में शोभा नहीं देते, लेकिन ठीक है, भुट्टा चुराए रहू, कबूल किहूँ, इनके जितना भुट्टा हुए लाके इनका वापस कइ दियो। प्रधान जी, हमका भुट्टा नाहीं चाही। काकी लइ गए रही हैं, हमरे हियाँ बहुत भुट्टा है, लेकिन कम से कम बताए के तो लइ जाए रहा है। तोहे चक्कर में शरीफो आदमी बोला जाता है, बताओ। अभिषेक भैया, माफी चाहित है, अब दोबारा ई गलती ना होए। और तुहूँ बच्ची माफ कइ दो, और तुहूँ सुभाष भैया। हाँ, ठीक है, ठीक है। अच्छा, चलिए धन भैया, हाँ, संझा होत है।